चला ठीक है, हम चलत ही अब। कहा थी, रुक जा। कहा थी 4 दिन में चली आउब ना। चला ठीक है, जाते ही। मया लागे, कहा थे जिन जाता हूँ। आ जाब 4 दिन में, रोवा ना। अब मजा आए। कहाँ गऊ? तनी पानी ले आ, बताओ। ला। तनी हंस दे करा, कबो तोका हंसत देखबे ना करी। हंस देबू त कुछ होई जाए का? ना है। हंस दे करा, तनी समय दिन सही निकल जा करे। उदास वैसे रहत हू हरदम। पता ना का भा रहत है। ठीक है, अब से हंसा करबे। हाँ, बस ये पानी अकेल? हाँ, तो और कुछ नाहीं बे। ठीक है। हे जानत हा, अपने गाँव मिठाई काका खतम होइ गए न। खतम होइ गए न। का रे, पगलाइ गई है का ते? कस पगलाइ गई? ई दुख के बात आते हंस के बोलत गया? तू तो कह रहा हंस के बताओ। हे भगवान। खतम होइ गए। जाबा ना, जाबा ना। एक कंटा मारा, दांत ना निकरे के चाही। काहे, तू तो बोल रहे हंस के बोलू? बतावा दियो, हुआँ सब का थे रोवत गावत हैं, ये दुखी है, यहाँ तू हंस के बोलत गया, तो हर जगह तोका हंसे के थोड़ी कहे है हम। हाँ, तब बोल रहे हंस के बोलू, तो हम हंस के बोलत है, चाहे जे खतम हो रहा। भाग पहले, घर में भाग। जा तो जा। कहो महंगू, महंगू। हाँ भैया। अरे अउबा यार। कस हो? हाँ? जब देखा वहीं घर में ओलिया रहत है, तनिक बहरेउ बैठा रहा करा। का करी यार, अब कुछ कामे नाहीं रहा ना बे। काम नाहीं ना? नाहीं। चला बढ़िया मौके पा आऊ ही फिर। का भा? असल में वह बियाहवा क पार्टी देत ही। अच्छा। हाँ, तो चला फिर। अबे यार, तुरंते न चल पउबे। काहे का? मेहररुआ बाटे अंदर, अब वहीं बिगड़ा जाबे। अबे ओसी आदेश लेइहे जाए के। अच्छा, अच्छा, मेहर गुलामा। अरे यार। पार्टी के मतलब बाटे यार, मेहर गुलामा ना है। तब? अबहीं मतलब दारू, जैसे बियर सीयर पिए के नाम सुन लें ना, बिगड़ा जाबे वैसे ना हो। अरे तो पी के उबे तबो तो बिगड़ा जाबे। हाँ, तो पहले से बताए रहा कि जन ना बिगड़ा जाई ना। बात सही कहा था, लेकिन यार अब का बताई, वहीं चले के रहन तत्काल, पर एक गाँव वही होए ना पार्टी। हाँ, वो तो जानते मिठाई काका वाली बात। हाँ। तो जानते हैं? तू सब निकला, हम पहुँचते ही यार, तैस बता दी बस तुरंते। चला ठीक है, वही उनके जौन आटा पोलाई के महुआ के तरे मिला। चला ठीक है। हाँ। हम जुगाड़ लगावत ही। के रहेन सर? अरे अपने गउना के रहेन ही। का करे आए रहन? अरे जौन बियाह भा की ना, तो उहे बियाह के पार्टी दे आ रहे हैं, दारू बियर, अब ये सब चले, अब जाते थोड़ थार पिए बस। मतलब तू दारू पिए जाबा हमसे बताई के? तो का भवा एमन? तू कुछ बहुत ज्यादा बनत है, अगर गया ना तो हाथ गोड़ तोड़ देबे, बतात ही। अरे तो ज्यादा थोड़ी पियब। अगर दारू पी के आया तो हम चली जाब नैहरे, अउबो न करबे। अच्छा। हाँ। चला ठीक है, एक पैक पी ले, दुई पैक पी ले, हाँ, तीन पैक पी ले, लेकिन ज्यादा जिन पिए ना, हम दरवाजा बंद करके सोबे, बता देते हैं। अच्छा ठीक है, खूब ढेर के पी ले, हम दरवाजा का कहते हैं जब अउबो त खोल देब, ठीक है? ठीक। और खूब ढेर के पिए से लोटत पोटत आया। ठीक है, ठीक है। ठीक है, जाते। के बा है? के बा है? हाँ भैया, बताओ। अरे आओ, बैठा, बतावत ही। हम एलआईसी से आवत ही। तो का करी? अरे तोहका कुछ ना करे के, जौन करब हम करब। मतलब आप जुड़े चाहत हैं कि नाही? कुछ स्कीम बताओ पहले। स्कीम तो भाई बहुत आया है। देखा, पहला स्कीम यह है, तोहका सालाना 14,000 रुपये जमा करे के पड़े। हाँ, और जमा करे के है 20 साल तक। तोहका पैसा मिले, मतलब 5 साल बाद, 25 साल पे, हैं? हाँ, 20 लाख रुपये मिले। अब ऐसे जितना आप जमा करी, जैसे सालाना 14,000 है, बीसों हजार तक रहत, पच्चीसों रहत है, ओका मतलब डबल मिले सब। अच्छा। हाँ। तो हमका ना हमरे पति के करवावे के रहन है। होइ जाए, ओनहू क होइ जाए। और एक चीज, अगर जैसे बीचे में आपको कुछ हो जाता है, तो पूरा पैसा मिले, जमा करे के ना होइ एक्को रुपये। कुछ हो जाता है मतलब? अरे, जैसे एक्सीडेंट हो जाता है या मर जाता है बीचे में, ओकर पैसे। अच्छा। हाँ, जमा करे के ना होइ, फिर मिले वो पूरा पैसा। हाँ, तो फिर हमरे पति करवाउबे। तो लावा, कइ दी फिर। अबे नहीं, अबे हमका मतलब कुछ समझ में ना आवत है। हाँ। जा आया ओकरे बाद। तो जब कहा तब आ जाई फिर हम। ठीक है, जब हमका समझ में आए फिर बताउब तोहईं। चला ठीक है। आई गया पी के? हाँ, आइ गए, पी के आइ गए। ऐसन कही थी तोके पी के आवा करा। बड़ी नीक यार है, तोहरे के मेहरारू हम पउबे न करब, हम कबो अपने जिंदगी, जान ला हम सातों जनम तोहका पावे चाहित है। हाँ। और सुना, हाँ। ऐसन खूब पी के आवा करा और हाईवे पे जरूर जा करा, ठीक है? ई काहे, हाईवे पे काहे जाई? वैसे जानते हैं, हाईवे कहीं आवा करा और जितनी गाड़ी मिले ना, टक्कर दे करा उनका, डेरा ओरा जिन करा उनसे। अच्छा? हाँ, दम हो दोनों खुदे रोकी हूँ। अरे, तू कितनी नीक यहाँ, ये चीज हम पहले करत रहे, हमका कितना बिगड़त रहू। हाँ, तो अब बात कुछ और है। अच्छा। ठीक है, फिर हम आराम कर ली थोड़ से। ठीक है, कइ ला। ठीक। कल से उस ज्यादा पी के आया। आए? कल से उस ज्यादा पी के आया। अरे रे। कई बॉटल पिए रहा आज? हम आधिन पी पाए बस। हाँ, तो कल से तीन चार ठे पी लिया करा ना। अरे, तो इतने नीक कैसे होई गए रे? हाँ, इतनी नीक हइये रहे तोका देखात थोड़ी ना रहा है। चल ठीक है। हे भगवान, ऐसन मेहरारू हमका हर जनम में देहा, जितना जनम होए हमार। ठीक है, अब आराम कइ ले। तोका हम इतना छूट ना देने, तू दिन भर सोब्या। का भुआ? काम करे के बहुत सारा। कौन कमवा बा? जा बजारे, हमार लिपस्टिक, पाउडर, क्रीम उरीम लेके आवा। हाँ। ओकरे बाद फिर का कहत हैं, जा हुआँ खेते के काम करे के खेते में। हमार मूड़ चढ़ गया रहन है। ओका सब हम ना जानते, ठीक है? तनी ठोक दे। हम कुछ ना करबे, पहले जा काम करके आ, ओकरे बाद ठोकब ओकब। एस ना मनबू तू, पकड़ा। चला ठीक है, 2-3 घंटा सोई लिहा, ओकरे बाद काम कर लिहा। ले। ठीक है, काम वाम के कौनो जरूरत नहीं ना, तू सोई लिहा, ठीक है, काम बाद में हो सकत है। चला ठीक है, काम हम दूसरे से करवा लिहा, हम तेल लगता हम ठोक देते, ठीक है? रहा ठीक है, काम हम केहू जिन करवाए, काम के टेंशन तू जिन ला। जल्दी तहार मनपसंद खाना बनौबे, खा लिया, खाए के बाद तू फिर सोया, ठीक बा ना? ठीक है, जब तक हमें टेंशन ना लिहा, तहार ध्यान रखब हम पूरी तरह से, ठीक? और का? ठीक है, सोवा। जिन जाना कहत ही। जाबे। हम दारू उरू सब छोड़ देबे। अरे पागल, हम दारू खातिर ना जात ही। हमका नीक ना लागे कहत ही। अरे टेंशन ना ला, हम 4 दिन में चली अउबे। 4 दिन में जाती है? और का, बस 4 ही दिन खातिर। 4 दिन में हम कैसे रहब बतावा? रह लेबा, और हमरे बाबू लखा तहाँ खड़ा होई ना हुआ हमका। हाँ, लखा तहाँ तो हमका नीक ना लागे, बस ये बात रहन है। टेंशन ना ला, 4 दिन में चली अउबे, ठीक है ना? अपने मन के करत या हुआ है। चला ठीक है, हम चलत हई अब। कहा थे रुक जा। कहा थे 4 दिन में चली अब ना। चला ठीक है, जाते ही। मया लागे, कहा थे जिन जाता हूँ। आ जाब 4 दिन में, रोवा ना। अब मजा आए। अब दारू पिए। कहा तही जिन रोवा ना। का भका कर चली आओ तू? मोबाइल छोड़ दे रही हूँ। कहा तही जिन जा, बहुत मया लागत है। अच्छा, रोवा जिन, ना हम जाबो न करब। जा तू, हम रह लेबे, कौनो दिक्कत ना आया। हाँ, तो फिर चला, बाबू बुलावत है बहरे। चला, आ गए हम। जल्दी से आया। हाँ। अब बुझाए। चला बाबू। का ते बाबू? हाँ बेटा। कब छोड़बो फिर इनका? अरे, दो चार रोज में चला लिया यहाँ पे। हम तो कहत रहे हैं। हाँ। अगर काम वाम रहे तो 8-10 दिन में चली जाइए, कौनो दिक्कत ना आया है। अच्छा, अबे तो कहत रहा कि जिन जा, रोत रहा है। कहाँ? ज्यादा ना बोलना है इतना। ठीक है, लिया जा, कौनो दिक्कत ना है। चलो ठीक है, जल्दी है। ठीक है, चला। आवा। चली आओ जल्दी, हाँ? हाँ, ठीक बा।